यार, घड़ा बहुत बड़ा है, सारा हियाँ जीप तगड़ा। तो साला चल ही नहीं पावत है, कुकुर ना है, दौड़ाए नहीं। कैसो? के है? कहा थे कुछ भीख उख मिले? इतनी भारी शरीर बनाए के आया, ये भीख मांगे, ये डंडा देखा था? अरे, हम कहे, बहुत बड़ा घड़ा हो रहा है। हाँ, घरा बाटे तो ये भीख दे बिना बनवाए बाटे। अरे, कुछ दे दे। चला जाबे कि दे एक डंडा। अरे, कुछ दे दे, मलकिन। इतनी भारी शरीर बनाए है भीख मांगे बिना। अरे मलकिन, दे दे, बहुत दो दिन से खाना ना खाए। नाहीं, हमरे किहाँ जे काम करत हुई मिला था, उतनी मटरिया पहले ओकर तोड़ा चला बैठ के। अगर तोड़ लेबा तब दे। का भौजाई? देखा था शरीर इतनी भारी है। ई के है? अरे भैया, कुछ देवाई दे यार। इतनी भारी शरीर है कि भीख मांगे आए बाटे। ए, हाँ, हमरे भौजाई तोरत यहाँ इतना छीनी उनी तो मेहनत। अरे यार, कुछ देवाई दे यार। इतनी हट्टी कट्टी शरीर लेके तू भीख मांगता है? का करी, चल नाहीं पावत, ई लंगड़ा है, देखत हाँ। अब यहाँ से निकलबे तो सही से चले लग जाए। अरे यार, कितना पजरिया में जात ही ना, हमारे मुझे 75 वाला पौवा लिया, वही पियल जान दिए भौजाई, ऐसे करत के सब। हाँ, हाँ, हम जानते हैं। जाबे कि डंडा लेके जाई? थोड़ा देवाई, मालिक यार, देवाई दे। अरे यार, मालिक ना, हमार भौजाई है। अरे यार, देवाई दे यार, कहीं 3 दिन से खाना ना है बना। 3 दिन से? हाँ। ये देख ले भौजाई, दे दे कुछ आया है। शाबाश बेटा। अब तू कहा था तो दे देते ही। बहुत बढ़िया मुन्ना। अब तू कहा था दे देते ही। चल, अब छिमिया तोड़वाए दे तो है। चला, कहा था, तोड़ाऊ न परे, कम से कम। सरसों धरी यार, पीटे बिना। हाँ, हम पिटवा दे। लेकिन सरसों जिन मांगे, बहुत महंगी यहाँ। अरे यार, बिना तेल के कैसे बनाओ सब्जियाँ हम? ए, दो चार पीस ले ले, हाँ, सरसों के। इतने में कहाँ निकले यार? कम से कम 10 किलो ले ले। 10 किलो? अरे बाप रे। ए भैया, का हम तोका दिखात है पागल? 10 किलो दे दे। का हुआ कि अभी चकन मकन लखत हा? देखा, हमका तो चोरे लागत है एकदम। हाँ, हमहू लागत है, भौजाई लागत है, उठे परे बाप का। हाँ, हाँ, जरूर। हाँ, हमका तो चोरे लागत है। यार, दे दे, जाई, हमका और घरे जाए के है मांगे। यार, फालतू बहस भी करा, इतनी हट्टी कट्टी शरीर ले है, जाए के काम करा तू। देबे कि ना यार तू? ना देबे यार तो का? अरे यार, इतनी देर से और कहूँ गहो, इतनी का हो, तो एक बोरिया रह जाए। भौजाई तो मालिक बन गया, बतावा। तू सब भिखारी, हम बहुत बड़ा है, का लागत है डंडा है, ले ले, लेके भगावा इनका। अब इतना ज्यादा चिल्ला जिन, बिटिया सोवत या भाई जाग गए, तो भाई जान ला छीमी न तोरा यार। हमसे बड़ा भिखारी है का तू? तो का भिखारी दिखाते हैं? भिखारी दिखाते हैं। अरे यार, चली। हाँ भौजाई। ए, छिमिया मांगू देबो ना, अब उ बतावा, उ मनइया चला गवा वैसे, खान रहा। इतनी मेहनत करके छीमी उगाए, यही का हुए देबी ना? ए, मेहनत करके उगत है? औ का? जोते बोए नहीं पड़त, ऐसन होई जात हा। अरे, हाथ पास पड़त हा। मान ला, हम मांग ली तो। तू काहे मांग लेबे? अरे मान ला, एक बात मान ला, हम मांग ली तो। मांग ले, अब दई देवे, अब देवर लागत है, का करी? लेकिन ये जितनी डेलरी में तोरे है, ओका पूरा चाहिए। लागल है डंडो उठावे पड़ी तोहरे बिना का? अरे ना भौजाई, ऐसे की तरह मान ला। हम सब तुहिन के दे दे तो हम का खाबे? डंडवा रहा है, डंडवा बहुत जरूर है। मालिक कहिए, कहिए का करूँ इतनी देर से सबेरे से? का जवाब देबे हम? अच्छा छोड़ा जाए दे, छीमी जिंदा। छीमी जिंदा, अच्छा बियाहवा कराए दे तू भौजाई। कैसे बियाहवा करवाई हो? अरे बहिनिया। के करे? रहा नहीं जाता। हमरे बहिनी बियाह करबे? सही सुने, बहुत गौ चिट्टी है। आहाय तो। अरे देख ले तू। लेकिन तोका तो ऐसे ही बेच खाए। काहे? अरे मैं बहिनी जनता नहीं, बहुत तेज है, तू ओका संभाल ना पउबे। ए, कितना तेज है, चला है मैं कि आऊ कहूँ। अरे बहुत स्मार्ट है, इलाहाबाद में रहा था जाने, हियाँ नहीं रहा। अरे बाप रे, इलाहाबाद में? औ का? ए, हम सब गंवार आदमी, हम तो यहीं बस तोरे साथे छीमी छीमी काम करी थे, खेते में तो खेले चला जाई थे। तो यही बिना तो कहा पे है, कहाँ साहब बियाहवा करी? देख ले भौजाई, अरे शहर में रहत या हमार बियाह कराए देबू, तोहरो नाम होई कि अरे देवरवा बियाह शहर से भवा। अरे हाँ, हम हियाँ छीमी तोड़त है, तू चाहत हो हियाँ छीमी तोड़े? इहे रह गया बाटे। अरे बाप रे बाप। चले जाया चुप्पे हियाँ से। देख ले भौजाई, देवर है एक ही। देवर है तो का करी, अपने बहिनी बोल दे हम जान जान के। अरे तो का करे, बोरे की जरूरत है, बियाहवा का, का थे हम? हमार बहिन खेते में काम नहीं कर पावत। अरे काबू पलना वाला ना कि बनवा दे, वो बैठाए रहा, झुलावत रहा। पलना झुलौबिया? है। सही बतावा। हाँ, अरे भौजाई देख ले तू हो। लागत तो नहीं तू झुलौबिया। अरे देख ले यार, देख ले भौजाई, बस देख ले। चला ऐसे गोड़ मीजत रहा फिर देख। वाह, क्या सीन है। अरे तो गोड़न कौन देखे का है, बियाह करावे का है, देखे का है, ऐसे तू बतावत यहाँ। का चाहत हा? बियाह। बियाह चाहता है? हाँ। ए, तोहरो नाम होए, नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। होए तो मनई तोका देख के भड़क जाई, हमहू तो गरियाई। कही हमार बहिनिया हमार गोड़ देती है लाई के। बियाह करी हमार। कम देखत ही, घर दुआर बना है, एकदम गाड़ी घोड़ा चार चक्का खड़ी है अपने पास, आराम से घूमा जाए। हाँ, हाँ। भैया कमात हैं इतना दिन से। भैया कमात हैं, भैया कमाई बियाह करे दी हम। हम काहे बिना बाटे? चला ठीक है, ना करबू जिन करावा भौजाई, जा। हमहू भिखारी समझ ले, ऐसे बताओ, घर एक मनई, ओकरे बाद भिखारी हमहू समझ ले यहाँ। जा, ते जाई घरे दुआरे। जा। अच्छा, छिमिया लेते जाई भौजाई। अब हम डंडा उठावत है। अरे, भागना कि नहीं? अरे बाप। भागना कि नहीं? कैसे भौजाई? भिखारी तक हमार भौजाई ना छोड़े, हम बियाह करावे कितनी देर से कहे, तब वो ना माने। भाई रे भाई, भौजाई नहीं, आफत नहीं रे भाई, चला घरे।